गइल पौआ के पायल हो निरहू। चलो बेटा, तनी दूर और आया। अरे सेठ, ये तनिक दूर, तनिक दूर कह के 50 किलोमीटर से चलवावत हा तू। अरे बेटवा, हमहू सथवा चलता ही हूँ। अरे इतना तो निपुर जा, तू निपुरबे, हमहू निपुरब। कुछ न होए यार। अरे बाप रे। चला, चला, तनिक दूर और है। अरे यार। बटुर जात है एकदम, देखत हा। देखत अब जो ना लंगड़ा लूल है तबो चल लेत है, तो बतावत हा, चली ना पाओ। अरे बाप रे। अरे माई रे, कांटा गड़ गया यार। का भा सेठ? कांटा धस गया। अरे कांटा गड़ गया, ती जुतवा कथा बिना ली ना पहिनला। तब सुने के जूता जानता है कितना बिना ली नहीं? ई हमार खानदानी जूता है। हमरे दादा के दादा पहिरे रहेन, हमरे आजो पहिरे रहेन, हमरे पापा पहिरे ना, बेका हम पहिरे तो एकरे बाद हमरे नाती पोता पहिरे। अरे बताओ, एका पहिरे तो खराब ना होइ जाए? तो बता, बता। पैरवा निपुर जाए तो कब पहिनबे जुतवा? अरे ई खराब होइ जाए, सही ना होए। हमार गोड़ो मान ला तई तुनी काट कूट जे, तू तो फिर भराई जे। चला। चला, कंजूस है साला सेठवा। चला जल्दी जल्दी, नहीं चला चल ना पावत है। मिस कॉल मार तारू किस देबू का हो, मिस कॉल मार तारू किस देबू का हो, अपना मशीनिया में पीस देबू का हो। चला आवा जल्दी जल्दी की। हमार पेटी तो कुछ ना भा। कैसे कैसे लोग रहते हैं यार। सोचत रहे तो लाग गए तो सही होइए, हमार पेटी टूट गए, सही थोड़ी होए, खोद डावत है। ये भगवान, क्या तोरे तनख्वाह से का निपोर के काट लेबे, तो निपोर डारत है का। बताओ, हमार अटैची मारत तोड़ डावत है। सेठ, हम ना चल पाऊ। खत्म। चला, चला, एका उठाए ले, चला आगे देखी क्यों होए ना, बैठ लीजिए। हाँ, आगे सवारी करा सेठ। हाँ, हाँ, ले, नहीं, पकड़, पकड़। नहीं, निपुर जा। पकड़, पकड़ के। बता, जूता हम नीचे धइ दिन, देखता है माटी साटी लाग गए, चला। तुरंत निपुर जाब हम सारे। कुछ ना होए। चला, सेठ, जल्दी चल। देखा क्यों मनई दिखाता है। चला जल्दी। चला, ये एक दिन दिखाना हो। अरे सेठ, चल ना पावा। बात करा, बात करा। रुका, बतिया था। ए भैया, भैया, अगवा तक चलबे का? लिया चलते हैं। लिया चल, बैठ जाए। हाँ, बैठ जाए, बैठ जाए। बैठे थे। रुका रहा यार, तनी सुरती खा ली, हाँ? सुरतिया लागत है, कतो गिर गया हो। जब बेटा तनी ले हे, कतो हेर हार के देखा, कहाँ गिरी है। अरे, अरे सेठ, इतना दूर से लिया गया है, मार गिर के चोटा लग गया, हम जाओ ना पाऊँ तो। बताओ, काहे ना जाए पउबे? 5 रुपये के नुकसान होइए, तोहरे तनख्वाह से काटब। ये भगवान, क्या जुल्म है। अरे सेठ, हमार इतना दूर चलवाए यार, देखा जब ये भी मोहे सेठ। हाँ, हाँ, रुका दे। हाँ, हाँ, लागत है, है, है। रुका, एक बीरा खाए ले बेटा, चलते हैं, हाँ? एक बीरा खाए ले भैया। मन करेला, मन करे कि बिन पूछले उनके भर सेठ, एक बीरा मरू में बना ले, मुँह खाली। जानत है कै रुपये का आवत है? 5 रुपये तो। हाँ, हमहू जानते हैं 5 रुपये का, लेकिन एहमे लेकिन कै बीरा बनत है? अरे, वो 10 बीरा बनत है। बतावा, 10 बीरा बनत है, तोका खवाए दीन हम एक बीरा, 10, हमार 98 रुपये चली गए। इतना चोटई। ये रे, उतर। उतर साले, उतर। उतर। का बा भैया? न लिया जाब। न लिया जाबे? हाँ। अरे लिया चलते हैं यार भाई। हाँ, हाँ, वह रास्ता दिखाता, सीधे निकल ले, रोड पे जाए। चला, हो जाए, हाँ। ए, रखी, एक सुरती नहीं दे पावा था तू। काहे दे दी, फ्री थोड़ी है। चला, इसे निकल लीजिए। लोग रहते हैं यार। रुक, रख ली तो। चल, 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 ऐसे। अरे निकल ली नहीं, तब संझा हो जाए। भाग, चल, भाग, चल, चला। वो गड़बड़ाई है यार। सेठ, रस्तवा ना मिलता है तो जंगल है, जंगल दिखाता, बताओ, इधर जंगल है, रोडिये ना। अरे, मैं तो सेठ, रुका, सेठ। हाँ। अरे, थक गए। भगवान, ये फंस गया सी। तोरे गोड़े गिरी, कहा तई हाथ जोड़ के निवेदन है, हमका रास्ता दिखाए द्या, कौनो गरीबे का एक खबर, ओका हम भरपेट खाना खियाओ, जौन कम खाए होए। का भगे? ये लगा। अरे चल, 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 चल। लगा निकाल ये भाई, चल, चल। रोटिये ना मिले का सेठ? हाँ, हाँ, चलो, चलो, भगवान से मनाए कि तो मिल ही जाए अब। वाह। हाँ हो, ये आ, ये रास्ता देखिए, भगवान सुन ले। हाँ सेठ, आइए। हाँ। अब जल्दी, जल्दी चला, चला अपने घरे बस। चलो, भाग चली जल्दी। पहुँच जाई ना। हाँ। नहीं, अंधियर उंधियर होई जे, दिक्कत। हाँ, हाँ, जल्दी। चलो बेटा, पहुँच गए, हाँ? अरे यार, कुछ ना है यार, तू जवान है। वाह, माँ बेटी, मोबाइल चलाओ जी। देखो, कहे रहे ओकर देखत रहा कर, छुई लेवा कर, खाली बस तो गोल गोल घुमावत चला। बेटी। अरे पापा, आ गया? हाँ, हाँ, जा पानी लेके आओ तो। हाँ, पानी लेके आओ। आराम से रखे, हाँ? हाँ, हाँ। पुश्तैनी हमारे अटई। अटई की, नहीं निपुर जिए, तन के तड़क जिए तो काट लेबे। ले बाबा, पनिया पी ले। लावा पनिया। कुछ मंगावा सेठ, खाए बिना। हाँ, जा लेके आओ बिट्टी। ढूढ़ी? ढूढ़ी उढ़ी मंगावा, तगड़ा खाई। बहुत तेज भूख लगा, 50 किलोमीटर चलाए है, जान ला। बताओ तो का नीचे ले पापा, ढूढ़िया खाई ले। हाँ, हाँ, तई झरिया एक दे तो मैं। झरिया है के? हाँ, हाँ, बस, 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 बस कर, ज्यादा गिरिए बिट्टी, ले। ले, तनी खा दो। 5 साल के ढूढ़ी होई है। अरे, एको ढूढ़िए ना आया सेठ। ये खाए, 5 साल के ढूढ़ी होई, बताओ, सेच के रखा ही पड़े यार, बताओ, तू ही खा ले, अरे रिश्तेदार है। यार, इतना दूरी चलाया। खाया ना? पी ले पानी। ढूढ़िया मंगौता। मजा आइगा, देखा था। कंजूस है यार। इतना ज्यादा जिन खा, नहीं सुअर होई जाए। अरे बाबा! कम खाई जाए मीठा, ठीक है? मजा आई गया। रख दे का। जा कोनो काम हम करे, बैठा, उठा जा काम करा कोनो। टूट गइल पौआ के पायल हो निरहू, कमरिया कई दिहला ए बिट्टी, घायल हो निरहू। कहाँ बाटू? आवा तो। पापा, पापा। ये आई बिटिया के लइया घर में धइया बताओ, बहुत सामान है मैं, हाँ? अच्छे से रखू। तोहर चढ़ती जवानी बोले पानी, पानी। वाह, खियावत। दे दे राम, दिला दे राम, देने वाला सीताराम। सेठ, कुछ खाए पिए के दे दे, 10 रुपया दे दे, भूख बहुत तेज लाई है सेठ, तोहार मेहरबानी है सेठ। हाँ, कहत ही केतना खात है? खाए के? हाँ। अब खाए के हम पेट भर के खाना खाई थी। अच्छा, तब पूड़िए उड़िए केतना खात है? पूड़ी? हाँ। पूड़ी सेठ हुए बस 10-20 ठी। और वो जैसे जानता है सेठ, अच्छा अच्छा बना रहा था ना, 30-40 तक पहुँचाए दी थी। अरे, ई तो बहुत ज्यादा खात है। कौनो बाटे तोहरे के एक दुई पूड़ी खाए वाला? एक दो पूड़ी खाए वाला बना रहा सेठ, लेकिन हमको खवा दम 4 दिन। नहीं, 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 जानता है, इतना हम खावा ना पाओ। जा दूसरा दुआर, हाँ, देखा, जा, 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 भाग, भाग जा, हम जाते बीड़ी उड़ी लावे। अच्छा, 10 रुपया दे दो एको ना मिल पाए, जा, पैसा अरे सेठ है यार। ना, ना, जा, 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 जा। रुका रहा, ता चापत है ये भाई, पैसे है तो आज का दू बोरा चापत। सेठ का लागत है। वाह, कोई बिटिया आवत है, आवत है, आवत है, आवत है, आवत है, आवत है। लागत है पापा कहूँ चला गएन, दुकान ही लागत है गएन का। अरे बिट्टी, तू दिन से कुछ खाए ना न बिट्टी, कुछ दे दे खाई क्या? अरे बहुत तेज भूख लागा भैया, कुछ दे दे। खाना तो कुछ ना बना। बिट्टी, कुछ दे दे खाए के। खाना वाना ना बना है अभी। बहुत तेज से भूख लागत है भैया, दे दे। बेचारा बहुत भूखा, कुछ हो दे दे। अरे बिट्टी, घरम हो जाए, निकाल देबू कि हम का जानी कहाँ कहाँ बा। खाना वाना ना बने यही। बेचारा देखा बहुत जोर भूखान है। भैया, सेठ ना आगा, सेठ। नाही कहूँगा, हाँ। रुक भैया, हम लाके देते हैं, यहाँ कुछ हाँ भैया, इनके बड़े व्यवस्था करा। बहुत देर से भूख लागे बेटी, 4 दिन से कुछ खाए ना है, ना भूख के बस, बस रुका, हम व्यवस्था कर देते हैं। भैया, तार मेहरबानी है भैया। हाँ, कहूँ गए। अच्छा, बस रुका, हम लेके आओ दीदी। ले, ये बाबू ले जा, अपन आराम से खा पी ले, हाँ, अच्छे से। भूखा ना रहे, हाँ। गाँव का है भैया, एमा? अरे, ओमे बहुत चीज है, तू पूछा जिन, सेठ के पेटी पूछा है। जिन, लेके जा। सेठ के पेटी है। अरे, बहुत, बहुत मेहरबानी है। दोबारा खाना मिल जाएगा, आया तो। भैया, पैसा वैसा दे दो भैया। ओमे सब कुछ है, सब कुछ है। सब कुछ बा, पूरा, पूरा पैसों से भरा है, खाना वाना सब। सही में? हाँ। 10,000 होए कि नहीं? अरे, और है। 10-20 हजार? हाँ। अरे, तब तो बहुत, बहुत मेहरबानी है, हम चलते हैं। हाँ, जा, जा। जा, सेठ। भाई, उठवा दे, ये तो खाना ना है, वजन है। उठवा दे भैया। ले, ले जा। अरे भैया, अरे गड़िया, अरे भैया, पकड़ ले गड़िया। अरे, कैसे, कैसे लोग रहते हैं यार। भैया, कटोरा थमाई दे। ले। पैसा मजे के है ये। भर्रो थमाई दे। कहाँ? ये। भर्रो ना आई। नहीं ना? हाँ, हाँ। अरे मैं भर्रा। जा, जा, माता जा रहा है। मैं खरीद ले भर्रा। चल। बिट्टी सेठ कहाँ, कहाँ अबे तक आए ना है? पता ना कहाँ, कहाँ पापा। वो बतावा, वो पेटिया भिखारिया के दे दे, कुछ बोलिहन ना, तुहिन कहू तबे दीन हम। हम ना खाए, तू कहे झूठ जिन बोले। तुहिन कहू खाना ना बना। बिट्टी। हाँ पापा। बीड़ी लेके आई और माचिस। जा हमार अटैची ले आओ, धई दी तो एक ही रख लेते, 4-6 दिन पीबे हम आराम से। अरे बाय बाय, पापा, टाटा, अटैची? हाँ। गुड बाय, गया। ओ, अटैची तो हम भिखारी के दे दीने, नहीं कहने। कबे? हम कहाँ कहे, खुद ही। शायद तो बर्बाद कर दे यार, हमको बताओ, हम पूरा गहना रहन, पूरा गाँव धरे रहे। हम कुछ बताओ, उठा के तू दे दे, हाँ? हाँ? हम नहीं दे सेठ, रहन दे। नहीं पापा, हम ना देने, नहीं दे। हाँ, चले ना तो हमार घर दुआर तो सब बिकवा दउबे। ओ, काहे दे, ओए? बताओ, बहुत बर्बाद कर दिया तू, हैं? कहाँ दवा हुआ? सेठ इधर का। तू दोनों जने मिला, हम जा चलते तोरे ऊपर केस सेठ करे। भिखारी, अरे वो खाई। कहाँ, कहाँ? इधर का। चल पहले ओकर देखे कहाँ गवा। चल, चल। के पायल हो निरहू, कमरिया कई दिहला।